कइसन कइसन दिन देखे के परत है। सोचे रहेन जहाँ हमार शादी बियाह होई, महारानी की तरह रहब, लेकिन ई दहिजरक पूत मारे है, हमें नौकरानी बनाए के रख दिए है। बताओ, घर के काम काज तक ठीक रहा, अब चली भैंसियो चराई। कब्बो कब्बो इहे मना कहाले कि कुल छोड़ छाड़ के कहूँ भाग जाई, लेकिन का बताई, भाग के जाई तो जाई कहाँ, कहूँ ठिकानो तो नाई है। अब जब तक ससुरे में रहो, चाहे सुखे रहो, चाहे दुखे रहो, ई रहल कि हाँ, अपने घरे हम। आ नैहरों में ज्यादा दिन रहे पे कदर नाई रहल है। भाई भौजाई के आवे के बाद ई कुल के जमाना चला जाल है। लेकिन सही बताई तो भैया बहिनी लोग, हमार बड़ा जिउ कचाई है अपने घरा से। मना कहाले कहूँ जाके ढल बुड़ी जाई। इतना हमार दिमाग खराब है कि का बताई। हई करो, हऊ करो, हऊ करो, मतलब दिना भर ऐसन लगल हम इंसान नहीं, रोबोट होई। हमेशा कमे काम, कमे काम, ऐसे जल्लाद जैसे बूढ़ी मिली बा। अरे जिज्जी, तुम यहाँ क्या करती हो? देखात नहीं है बहिनी, सैर करे आहन, और का करी थे? जिज्जी, काहे मजाक करत हो बाऊ? हमसे ऊपर काहे गुस्सा है? अब बताओ दियो ना, का करती हो? अब बताओ तो, सैर करे के ये जगह मिला रहा, कहूँ और जाए के रहा, जाए के रहा तनी मार्केट वार्केट घूमी आवे के रहा, ये कौन सैर करे जगह हुए? भतार काटो तक ना हो, जब तू जानत है कि भैंस चरावे आहन तो का आहे पूछे? हे दीदी, हे सुनो, तनी भर हंसी मजाक कई दी थे, एकर मतलब ई नहीं तो कुछ बुआ हम सुन लिया। और का गरियावत हो, ये गरिया जाके अपने बुढ़िया के हिम्मत हुए तो तारी दशा ना हुए। अच्छा हे दखिनहा, गुस्सा ना हो, हम का करी, हमार कहूँ और के गुस्सा कहूँ और निकल जाले, संभाल नहीं पाई। हमरो बहुत गुस्सा लागल है जानी बड़की दीदी, लेकिन तोहरे खान नहीं कहूँ और के गुस्सा कहूँ और दिखाई। आ जबान तनी संभाल के निकाले के चाहिए जानी। अब का बताई दखिनहा तूसे, हमार बुढ़िया इतना सतावली कि हम का बताई दादा रे। इहे जैसे बतिया हमें बोली है ना, वैसे दो चार दिन अपने बुढ़िया के बोल दी, देख लियो, फिर तुम कुछ कही तब तू जानी। अरे बहिनी, तोहार कहावत तो सही है, लेकिन का करी, जो हमार मर्दा है, जो गाड़ा है, उहो हमरे साथ नाई रहत दादा, उहो अपने महतारी कोरियन तरफदारी करल वही के। हे जिज्जी, हे सुनो, तू जितने डराबू ना, तोहार बुढ़िया, तोहार मर्दा, तू उतने डरइहैं। यही खत्ती अपने हक के लिए लड़ो, तू केहू के नौकर नाई हो, ठीक है? तोहरो जिंदगी है, तोहरो कुछ आपन सपना है, आपन सपना खत्ती लड़ो, और उनके सबके जौन करे को तौन करे दियो, और जितना कह पाओ उतना करो, और जे कुछ कहे तो टेढ़े बोलो। इहे तो हम नाई कह पाइत बहिनी, हम केहू के मना नाई दुखाए पाइले, और जे जवन कहा रहे तो हम सुन लीले, हमरे पलट के जवाब दे केहू के हिम्मत नाई हुअले। कवने जमाना है जिज्जी, ये जमाना में ना जे सोझ है तेकर बसर नाई है जानियो, सबके टेढ़ाई करे के पड़ल है। और एक काम करो, जैसे जैसे हम तू कही थे वैसे वैसे तू करियो, आ देख लियो दो चार दिन में ना, ना तोहर बुढ़िया कुछ कही ना तोहर मर्दे कुछ कही जानियो। आ एक काम करो, तू तनी टाइम निकाल निकाल के हमरे घरा चली आवा करो, और नाई तो ऐसे भैंसी चरावे आवा ले, तनी बार हमसे मिल लिया करो। हम तुम्हें रोज कोनो ना कोनो नुस्खा बताई दिया, जैसे ना तोहर बुढ़िया तुम्हें बोली, ना तोहर आदमिया तुम्हें बोली। अरे माँ दखिनहा बहिनी, तू केतनी नीक है यू। अरे दखिनहा बहिनी, देखत हो संझा होई के, घमो खत्म होए वाला है। अब चलो चल जाए घरा भैंसियन के लइके, नहीं तो अभी नमक खाना बनावे पड़ी। जाओ जिज्जी, फिर ही वो पगलवन वाली बात ही। कही तो तुम्हें नाई करे के काम ज्यादा। अरे बहिनी, तू हमरे बुढ़िया के नाई जानत हो, अगर जो हम खाना ना बनाए ना, तो हमें आज भूखे सूते के पड़ी। अरे जिज्जी, हमार बतिया तो ध्यान से सुनो, यहाँ से जाए कह दियो कि हमार तबीयत नहीं ठीक बा और हम खाना नहीं बना पाए, हम बहुत थक गा हन, और जेका बनाए खाए को तो बनाए खाए लिए। अरे बहिनी, हमारे भूखे नाई चला ले हो। अरे तो तू के भूखे रहे कहा था, तू चलिए हमरे घर आ, कोनो बहाना से हम तो खाना बनाए खियाई दे जानियो। और तोहरे बुढ़िया के अगर जो सोझ करे के ना तो यह तरीका है, जब दो चार दिन बनइहैं बूढ़ा टूढ़ा तो उनके अकेले ठिकाने आई जाई। ठीक है बहिनी, ठीक है, आज से हम ऐसे करब। आज भैंसी निकरते नहीं, का करल जाओ? ये जिज्जी का बताई, हम तो नहाए धोए कहान हो, अब हमारे ये पनिया भले मन नहीं कहत है। अच्छा ठीक बा, तू रुको, हम निकाली थेनन के। ये बुझली घाम पाई के, हम पानी पाई के धई के हम लोटत ही, ई नाई निकली। ये दखिनहा, ई पनिया देखे में जियरा डरात है हो, कहूँ गहिर ना होई। अब जाओ जिज्जी, गाड़ी भर पानी है तो यहीं से डराई गई। ठीक है, ठीक है, हम हल्के निकारी थे। अरे दखिनहिया, बचाओ रे, बचाओ, बड़ा गहिर बाटे, हम बुड़ी जाब रे, बचाओ जल्दी। जाओ बड़की जिज्जी, तू कितनी नौटंकी बाज है यू, माने गांठ भर पानी तो डूबी जात हो। अरे भतार काटी नहीं के, बहुत गहिर बा, हम डूबी तो बारे तोरे देखात नहीं बे। हमें शौक लागे ठंडिया में पनिया भर के मजाक करे के। अरे बाप रे, तू मजाक नहीं करती हो? अरे रुको, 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 हम केहू बुला के लाइत है। अरे दखिनैया भतार काटी, कहाँ जाते हमें छोड़ के? बताओ, ये भतार काटो हमसे कहत रही कि तू बूढ़ा से अपने झगड़ा कइके आयो, हम तुम्हें बनाए खियाए। यार डूबी तो बचाओ था ये नहीं। अरे ये दखिनैया, बचाओ हमें। अरे केउ है, बचाओ।